हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन घंटी ज़रूर दबाइए। आप वीडियो का थंबनेल देख लिए होंगे, उसी टाइप का वीडियो होने वाला है। इस पार्ट में मैं तीन पार्ट में लेके आया हूँ वीडियो का, पूरी फुल वीडियो देखिएगा। पहला वाला पार्ट तो मन ध्यान के देखिएगा किस तरह वीडियो होता है। चलिए चलते हैं वीडियो पे। कथन कर ऊपर से लेके नीचे वाला। रे दादा रे दादा, गुड़ खा के मर जावा। अरे अम्मा, ई कुल का पहिने बा बहिनिया, आय? ई मेर का कपड़ा कहाँ सिलवाए से? जौन एके कपड़ा कम पड़ गया है। हाँ अम्मा, ई कौने मेर का कपड़ा पहिने बहिनिया? अरे भैया, कपड़ा कम नहीं पड़ गया बा, ई ऐसे ड्रेसवा के मॉडलवा हो, ऐसे रहबे करत है। अरे तो पहिने है, काहे ऐसन सब चौका है? किनिया, एके ले जो अंदर जल्दी से, ले जो दूसरा कपड़ा पहिना के लेके आओ, जो। बहिनी हो, तोहके तनिको लाज शरम नाई लाग, ये मेर के कपड़ा पहिन के भाई के सामने आई खड़ी हो गयो। चला हाली, चला घरे में चला। ओहो, फिर शुरू हो जात गन। अबे तक खाली भौजिये और अम्मा ही रहिन, अब भाइयो लोग तो सब ऐसे बोलत है। कौन बुराई बा यहाँ कपड़ा में? कपड़वा के पहिने है, हमरा समझ में नाई आवत का दिक्कत परेशानी तो सबके हमरे कपड़वा से। ऐसे तो हम पहिने तोड़त रहे हुआ और वही कपड़वा यहाँ आई पहिने थे। का होई गई यहाँ आई के पहिने थे तो? बहिनिया, वो जौन पहिना तोड़त रहा, वो बात अलग रहा, वो शहर बाजार रहा, वो चलत, लेकिन ई गाँव हो गाँव। ये मेर का कपड़ा ओढ़ना यहाँ गाँव में देहात में नहीं चलते। जगह जगह देखे लुफंगा लफाड़ी घूमत रहत हैं। ये मेर का कपड़ा में तोहें अगर देख लेही ना। भाई क्या कहे, इस जमाने में अब यही होने लगता है। शहरी लड़की की सबको यानी कि बर्बाद कर दिया है। देखते भाई वीडियो में क्या होता, इस वीडियो में यही होने वाला है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, और चैनल पर हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। 1000 सब्सक्राइब हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। चले चलते हैं वीडियो पे। तो ठीक नहीं बाटे, अब मुँह ना खुलवा, जाके अंदर ढंग से कपड़ा पहन के आ जा। मलकिनिया, जितना ही हमें कुल कपड़ा लत्ता लेके अपने शहर से, कुल मिट्टी तेल डाल के फूक दे, फूक ही लागे, और एके बढ़िया बढ़िया सूट सलवार सिवा के दे पहिने। हे भौजी लोग, जो हमार कपड़ा छुए कोशिश करू या फूंकू, तो फिर खैर नाय बहाई, हम तोहू सबे फूक देबे। हाँ, हम बताए देत ही, हम ऐसे कपड़ा पहनब तो ऐसे पहनब। Don't touch me भैया, तोर हिम्मत कैसे भा हमरे ऊपर हाथ उठावे के? चुप, चुप, हरामखोर, मारा तोहर वहाँ टच फच निकल जाए, जो ढेर अंग्रेजी छांटत बाटू। के हरामखोरऊ शहर बाजार भेजान कि हमार इकलौती बहिन बा, जाए अच्छे से पढ़ लिख ले। कैसे कैसे हम दोनों भाई मजूरी धतूरी मेहनत करके दुई पैसा बचावत है कि बहिनिया हमार पढ़ लिख ले गत कर, अपने पैर पे खड़ी हो जाए, लायक बन जाए। तो इहे पढ़ के आई हैं, बड़की पढ़वैया के माई भाई हैं, बित्ती भरे कपड़ा पहने हैं, गाँव देश समाज में हमार नाक कटवावे आई हैं। मराई नाई कह देते, अंदर जाके बढ़िया कपड़ा ढंग का पहन के आओ ना, हमसे बुरा केहू होए ना, बताई देते। आय में कोनो दुई राय नाई बा, तोरे लोग से बुरा केहू बटबो नाई किया, समझा? हम ना बदलब तो कपड़ा ना बदलब, हम ऐसे ही रहब, ऐसे पहनब ओढ़ब। अम्मा, ई काहे ना समझत बाटे बात, हैं? काहे ना समझता? अरे बेटवा, अब हम का बताई, कहत रहे तोरे सबसे, कहत रहे कि जौन गाँव देहात में स्कूल फिस्कूल बा, यहीं पढ़ाई लिखाई के, ये बीए सीए कराई के, बियाह शादी कर देते, इज्जत के साथ जाते ही अपने ससुरे। लेकिन तोहरे दोनों भाई नहीं माने। इकलौती बहिन बाटे हमार, इकलौती बहिन बा, दुलरुआ बहिन बा, पढ़ाई लिखाई के डिप्टी कलेक्टर बनाए दे, अपने पैर पे खड़ी हो जाए। दुनिया की लड़की आज का आदमी कहाँ से कहाँ पहुँच गई हैं। आप भाई अब ऑनलाइन पैसा कमाने चाहते हैं तो हमारे डिस्क्रिप्शन में लिंक मैं दे दिए हैं, उस पे जाके डाउनलोड कर लीजिए। हमारे लिंक से आप डाउनलोड करते हैं तो आपका 100 रुपया बोनस आपको मिलेगा, तो उससे खेल के आप लाखों रुपया कमा सकते हैं। डाउनलोड कर लीजिएगा भाई। ना बातें भतार काटी के। माँ तो कपार दुखाई लाग, तोरे लोग के ई पंचायत सुनत सुनत। जाए थी यहाँ से, जब तक यहाँ रहब ना, तू लोग हमार खोपड़ी चाट डलबे। अरे ए ननद रानी, ए तरी रुका, खनवा खाई ला। रतिया में नाई खाए रहू, कहाँ ऐसे चली जात हऊ? खा तू ही लोग गंवार भुचड़ी वाला खाना, हम ना खाबे। हम जाते बाजारे पिज्जा बर्गर खाए हुए के तबे आइब। हमार मूड जब ठीक हो जाए तो मैं आ जाबे, माँ टेंशन मत ले जा। अरे मोरे मैया रे दादा, ये मेर का कपड़ा पहन के कौने गली मोहल्ला में जाई बाजारे हाट। अरे दादा रे दादा। ए जी, सयान बहिन रहिन, उनके ऊपर ऐसे हाथ ना उठावे चाहत रहा। अबे ऊंच नीच कुछ कह लेही तब का होए? तो का करी मलकिन, का करी बतावा? गुस्सा दिलावत रही तो मार दे एक झापड़। ये हमें का कुल कपड़ा पहने में देख जात बा का? कब से ये बात सही क्या है, एक झापड़ मार दिया। अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा मारे है भाई। हमको तो लगता है भाई और मारना चाहिए। बहन भाई, आखिरी में भाई ललका जीजी की दंगल देखिएगा भाई, पूरी फुल वीडियो देखे। अबे तो भाई वीडियो का ट्रेलर है, अबे तो भाई फिल्म तो बाकी है। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अरे कहाँ मर जात गए दोनों भौजाई? कब से बोले हमें एक कप कॉफी दे दे। का करे लागत गए दोनों जनी? हाँ, हाँ बहनी, ले आई थे, ले आई थे, होई गया बा है। Hello baby. अरे लंबू जी, टिंकू जी, आ गया? आ जाओ, आओ बैठा। रे बेबी, आते तू बहुत सुंदर लागत है ये कपड़े में। अरे मोरे मैया रे दादा, ये दोनों लुखाए कैसे हमरे घर आ गए बहनी? ये गांव टोला मोहल्ला में इन्हन के चर्चा होत बाटे लुखाए में। तो कैसन बेबी बेबा करे हैं हमरे नंदिया के इन्हन? Thank you लंबू जी। अच्छा बता लंबू जी, कैसे आवा हमरे यहाँ और कैसन कहत रहे? अरे हम लोग वही कहत रहे ना कि आज हमार बर्थडे हउवे और रात में हम लोग पार्टी करत है, तो हम लोग ये कहे आए रहे कि अगर आपो अउतिन तो पार्टी में चार चांद लग जाते। अच्छा टिंकू जी, आज पार्टी रखे हैं? तब तो हम जरूर आए, पक्का आउब। का हो ना, गाँव में इतना दिन होइ गया आए, पार्टी वार्टी नहीं करे मिलत रहा, तो हमें बहुत बोरिंग सा फील होत रहा। तो हॉस्टल में रहत जात रहे हम लोग, तो दूसरे तीसरे दिन पार्टी वार्टी होत रहा, तो बहुत अच्छा लागत रहा। चलो टिंकू जी, हम तोरे बर्थडे में जरूर आउब, पक्का पक्का, प्रॉमिस करते। अरे दादा रे दादा, बड़की जीजी का बुलावे पड़े। हम दोनों लुखाई आए के नंदिया के भड़कावत बाटेन, अपने जाल फंसावत बाटेन। बर्थडे में बोलावत हन दहिजरा के पूते, राती में उहाँ चार चांद लगाए बिना। बड़की जीजी, ए हमार बड़की जीजी, जल्दी दौड़ी आओ तू बहिनी, बाहर आई, देख तू के आई बा। अरे हे दोनों लुखाई, तोनन दोनों मिला हमरे घरा कैसे आई गए रे? ए भौजी, हमसे तो तू तमीज से बात करतू नहीं, तो कम से कम हमरे दोस्त लोग से तो तमीज से बात। देखते हैं भाई, ललका जिज्जी उनकी परिवार ने अपने नंद को बचा पाते कि नहीं बचा पाते इस वीडियो में। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। हमको लग रहा बचा लेंगे अभी भाई। आखिरी में ललका जिज्जी की यानी मोटका जिज्जी की दंगल देखिएगा, बहुत भयंकर है। पूरी फुल वीडियो देखिएगा। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर आए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। बात करा, कौन तोहार तरीका हो बात करे के? हे बहिनी, हे बहिनी, तू जानतू नाहीं कि इन्हन दोनों मिला कितना बड़ा लुखा हन। तू इन्हन के जाल में फंसा ना, और तमीज के कौनो बात ना बाटे, इन्हन तमीज के लायक बटवाई ना के हन। ए, हे गुंडा लोफर, तोनन दोनों मिल हमरे घरा कैसे आए रे? ए भाई बा हे, अब यहाँ से भाग लिया जो, नहीं तो ई मोटकी जनते नाहीं कौने मेर का मारत है। एकदम याद बा है तोके, जौन एक लड़की के छेड़ा रहा, जौन हमेशा मारे रही। हाँ, अब उनके मोटका ना कमी रहा, जौन इनहू आई गए हैं बोले। अरे, ई लोग हमार दोस्त हैं, आई हैं हमसे हमरे घरे मिले। काहे तोरे लोग इतना चौकी बाटू? हैं, हमें तो नहीं लागत कि कोनो लुखा है, जब हो तब लुखवा लुखवा करत जात हो। इतना अच्छा इंसान है, तोरे लोग समझ नहीं पावत हो। ऐसे हमें तोरे लोग नहीं समझ पावत गो, ऐसे मेरे दोस्त लोग के भी नहीं समझ पावत हो। ये लोग इतना अच्छा इंसान है कि पूछा मत। तोहरे लोग गलत हो, गलत। गलत हम लोग ना बहिनी, गलत इन्हन तोहर दोनों दोस्त हैं। गाँव में कोनो मेहरारू और बिटिहनी न बची हुई, जौने के इन्हन दलिद्रे छेड़े न हुई। साथे गलत काम न करत हुई, पूछा पहले इन्हन से। ठीक मारी तोहरे भलाई के नाते कहत ही बहिनी कि ऐसे मनई से दूर रहा, दूर। लुफंगा लफेड़ा से दोस्ती यारी ना बनावा। अभी गाड़ू लिम्बी होटिंग गई हो, अबे खड़ा है कि ही मुस्कियात बाटे। ए बतावा ला, इनका सब एक हिम्मत देखा, घरे आई आई मुस्की मारत हन, उठाई ले ये मुंगरवा मारी, मुंगरा मुंगरा तबे जात जाबा का? कह देत है यहाँ से निकल जा हाली से, और तोरे लोग के कान खोल के सुन ला, अगर हमरे नंदे के इर्द गिर्द नजर आए ना तो हमसे बुरा के होए नाही, बताई देत है। के साथे निकल जा यहाँ से, भाग जा यहाँ से। काम करे लिम्बू जी, टिंकू जी, तोरे लोग जा, पार्टी में तो हम आए के रहा, ये लोग रोक के देखावे तो मानब ना कि बात, हम जरूर आउब, जा जा तोहरे लोग यहाँ से। ठीक है, तो पक्का आऊ, हाँ? हाँ, ठीक है, हम 2 घंटा पहले ही आउब, ठीक है, तोरे लोग जा। देख। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। 1000 सब्सक्राइब हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। एक सब्सक्राइब कर देने से आपका कुछ जाता नहीं, लेकिन आप सब करते ही नहीं। हमको भी सपोर्ट कीजिए, जिस बड़े बड़े चैनल को आप सब सपोर्ट करते हैं, तो एक छोटा भी चैनल को भी सपोर्ट कीजिए, जल्दी से 1000 सब्सक्राइबर करवा दीजिएगा भाई। चले चलते हैं वीडियो में, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। नाई के ऊपर कोनो भरोसा नाई बा है। हाँ, तेरे पहले कुछ नन कह बैठे। चला, चला, अपने बहिनी की इज्जतिया बचा लिया जाए। हाँ, अम्मा, चला जल्दी। अरे मैया हो, अरे दादा हो, अरे दुल्हनिया देख कहाँ बा हमार बहिनी, देख भाग तो ना, देख कहाँ बाटी, हमहू आई थी पिछुआ पिछुआ। मोरे मैया हो दादा, हे भगवान हमरे बिटिया के रक्षा की है, ओकरे ज्ञान बुद्धि नाई बाटे, अबे गदेला बा है। मोरे माई हो, अरे दादा, हमार हथवा गोड़वा कांपत बाटे। अरे भाग रे दुल्हनिया, भाग। अरे चली हमने जल्दी से चल। हे भगवान, ई कुल कवन दिन देखावत बाटे ददाई। हम नाके भेजे रहे एकरे शहर पढ़े बिटिया के अपने। देखते हैं भाई, मोटका जिज्जी और दखिनहा जिज्जी अपने नंद को बचाने के लिए जाती हैं। देखते बचा पाते कि नहीं बचा पाते हैं। देखते भाई वीडियो में क्या होता है। अरे माँ बहिनी कहाँ गए रे? अब जाए के जाल में मछरी फंसी है रे भैया। हाँ यार, सही कहत है, अतना दिन से अपने सबके जाल में कोनो लड़की फंसत ना रही, ये मछरिया फंसी है। ई कुल का बोला था लम्बू जी, टिंकू जी? ए, जवन सुनत हउ हमार हीरोइन और भौजी, ये जवन कहत रहीन हमरे सबके बारे में ना, एकदम सही कहत रहीन कि हम सब यहाँ गाँव का लतखोर और एकदम निकम्मा लड़का है, निकम्मा। बहुत गलत किहू जवन अपने भौजाइन के बात नाई मानू और चली आऊ हमन के लगे। हाँ, अब हमन से ना तोहे केहू नाई बचाई सकत है। हमन ना जैसे चील कौआ नोच के खात हैं, वैसे हमनो नोचब तोहे। हाँ। अब देखिए, मोटका जिज्जी की नंद को अब पता चल जाएगा भाई, क्या होता है। दोनों लफंगा के चक्कर में यानी पड़ चुकी हैं। देखते भाई क्या होता है इनकी नंद के में, देखते क्या होता है इस वीडियो में। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई और चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। की बिलायती बोल, बित्ती बित्ती भरे कपड़ा पहन के अंग्रेजन बनी हो, हैं? कि अंग्रेजी छाटत है ना, तोहार अंग्रेजी चले वाला नाई बहिया। हाँ, हमार जीजी, जौन हमरे सब सोचा जात रहा ना, एकदम सही निकल गया। देखा जीजी, देखा। बचाई ला बहिनी, जल्दी से जीजी, बचाई ला। हमें के बचावा, बचावा। जय हो काली कलकत्ता वाली, आज तो कचूमर हम बहरियाई के छोड़ब, जिंदगी में ननो का कही। अरे हमार भौजी, हमार भौजी आई गई। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, तोरे लोग सही कहत रहू। अन्ने बहुत लतखोर है, निकम्मा है, कुत्ता है। अरे हमार भौजी। शांत हो जा, शांत हो जा ननद रानी, पहले इन्हन से निपट ले, तो फिर तोसे निपटब। ई गाड़ू, छिन्न गाड़ू, तोहन भगवती माई हिंगावत डोंगावत लेके चली जाई, मरघटाऊ। और हिम्मत कैसे भरे हमरे नंदे फंसावे के अपने जाल में, हैं? और कैसे हिम्मत भरे, हैं? हमरे घर के बहिन बिटिया की इज्जत पे हाथ डाले के, बोले नदी गाड़ा। दादा रे दादा, ऐसे भाग जाई नहीं तो बहिन हमहू पकड़ के ही मोटकी मेहररुआ मारे। भागो। कहाँ, कहाँ भाग के जात बाटे नदी गाड़ू? अपने माई बहिनी लगे जात बाटे, हैं? हम तोरे माई बहिन बिटिया नहीं है, जौन दूसरे के बहिनी बिटिया के ऊपर हाथ डालत बाटे, छेड़त बाटे। बता रे नदिया गाड़ा, टिंगुआ मिंगुआ, टुपियावा चश्मावा। हम दोनों मिला भगवती माई हिंगावत ले चली जाए, दलिद्रवा, निष्कटवा, पपिया, दोखिया। अरे बिटिया, तू ठीक बा हो? हाय अम्मा, हम ठीक है। अरे हमें छोड़ दे, छोड़ दे, हम कबो ऐसन केहू के साथे न करब। हम सबके बहिन बिटिया के अपन बहिन बिटिया नजर से देखब। छोड़ दे हमें, छोड़ दे, जनवस मत मारा। भाई, मोटका जिज्जी और दखिनहा जिज्जी की दंगल को आपको पसंद आया हो, उनकी लड़ाई करने में आपको पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, एक लाइक कर देना भाई। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है, चले चलते हैं वीडियो पे। ना, तो केहू और के जिंदगी बर्बाद करी, केहू बहिन बिटिया के ऊपर नजर न डाली। आज तो हम तोरे लोग की वजह से बच के, बिहान कोनो और बहिन बिटिया के ना ऐसे करी तो के बचाए उन्हन के। भौजी, छोड़ दे, छोड़ दे भौजी। दरानी, ई काहे भूल जात हो? जितना नन कुत्ता कमीनन के गलती बा ना, उतना तोहरो गलती बाटे। तारी भाई भौजाई से समझा समझा थक गए, लेकिन तू अपने मन के भाई रहू ना। समझ में आइगे, तोरे बुद्धि ठिकाने आइगे कि तोहर माई दादा भाई भौजाई काहे मना करत रहन? हाथ जोड़ के माफी मांगी थे तोरे लोग से भौजाई, अपने पूरे परिवार से माफी मांगी थे हाथ जोड़ के। हमसे बहुत बड़ी गलती हुई गया, हमें माफ कर दे जा सब जने। हम पागल रहे जो तोहर लोग के बात ना मानत रहे, ना सुनत रहे। लेकिन हम सबके बात मानब, सबके कहा सुनब। हम कबो ऐसन गलती ना करब, कबो मन बढ़ाई ना करबे। ठीक बा नंदरानी, तोहे अपने गलती के एहसास बा है तो हम तोहे माफ कर देत, लेकिन आइंदा ऐसन दोबारा गलती मत कियो। हाँ बहनी लोग, जौन गलती हम करे है, उ गलती तोहरे लोग मत करिए। काहे कि बाप, भाई, भौजाई, महतारी बड़े आस लगाए के बाहर भेजत हन बिटियन के पढ़े लिखे खातिर। जौने खातिर परिवार बाहर भेजत है बिटियन के, तो उही कामे पे फोकस करे चाहे। हम जौन गलती के है, जौन करम के है, ऐसन मत करे जाओ बहनी लोग। गलत रास्ते पे ना जात जाओ, खाली पढ़ाई लिखाई पे ध्यान देत जाओ। जौन तोरे बाप, महतारी, भाई, भौजाई बनावे चाहत हन, ओके बन के देखावा, उनके सपना पूरा कइके देखावा। हमरे वजह से न जानी कितना लड़की वैसे ही बेचारी बदनाम हो जात होई। लेकिन हम नाहीं चाहत कि हम तोहरा लोग हमरे खान ऐसन करा। अच्छे से पढ़ाई लिखाई करा और अपने घर परिवार के नाम रोशन करा। हम जौन गलती के ओकर सजा मिल गया, ओकर एहसास हो गया, लेकिन आप लोग की गलती मत दोहरावत जाइए। अपने घर परिवार, अपने बाप महतारी, भाई भौजाई की इज्जत रखा जाए बहनी लोग। और अगर आप लोग हमारे चैनलवा पर नया है तो हमारे चैनलवा सब्सक्राइब कर ले जाओ और हमारा वीडियो ज्यादा से ज्यादा लोगों में शेयर करा, लाइक करा, कमेंट करा बहनी लोग। आप सभी को मैं बताया हूँ, इस वीडियो में तीन पार्ट में वीडियो लेके आया हूँ। आप पहला पार्ट वीडियो देख चुके हैं, अब चलते हैं दूसरे वाले पार्ट में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा। चले चलते हैं वीडियो पे। चाह दिहिन मंझिला, अबे कहाँ चाह पानी लइके आई है? इनका खाना बनावे के नंबर रहत त दिन बिताए देती चाह दिहे मइहाँ, खाना त बड़ी दूर के बात। का है माँ नर्रा में जुटी हैं? ले ला आन चाह। जब देखो जब नर्रावै करिहैं बुढ़ंचा। पी लिया जा, ढकोल लिया जा चाह। देखा जाई के जबान कैसे कतरनी है चलत है। मने चाह लइके आई त सूधे मुँहे नहीं कहा त पी लियो, पी लियो, ढकोल लियो। यहाँ सहूर सीख के आई मैया बापन खिया से। और छोटकी कहाँ का गए? वही से कह दिया पी लिया, तोहूँ पी लिया, तो काम धंधा करत जा। का जानी कहाँ का गई, कहूँ फरती हुई है बाऊ। पी ले पतोहिया, पी ले तो चौर पछोर। पी लिए सासू अम्मा, अच्छा पी लिए, गुस्सा ना, पी लिए। आवा बैठत जा, पी लिए जा। हे बड़की जिज्जी, पी के देखा आज इलायची इलायची सब डारी के कुतर के बनावा है, देखा त पी के। हाँ, हाँ, बढ़िया तो बनावत है चाह। बहुत नीक स्वादिष्ट चाह बनाई सी। सासू अम्मा, पी के देखा जरा। हाँ, ठीक है तो बनाई सी। सासू अम्मा कही तरहन पौआ भा, यही छोटकइवा जौन इलायची है, यही मंगा के रखी दे मीठी वाली इलायची, तो वही में यहाँ अदरक के साथे कूंची दिए दू ठे इलायची तो बढ़िया चाह बनत है। देखी तुम्हारी पी के बड़ी तारीफ होत है। ठीक है तो बनाई नहीं है, लेकिन बड़की जिज्जी के बराबर ये टेस्ट नहीं आई रहा, उन्हीं का चाह बनाई के बाद दूसरी रहत है। आपको भाई बता दे, किसी की भी कोई भी चीज़ बनाते हैं, ज़्यादा तारीफ नहीं करनी चाहिए। नहीं भाई, दुख, बहुत दुख होता है। देखते भाई, इस वीडियो में यही होने वाला है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। नहीं तारीफ कर सकतू तो तारीफ सुन तो सकतू है कम से कम कि हमार तारीफ सुनब तुम्हरे हजम नहीं होइ रहा। नहीं, नहीं मंझिला, वैसी बात कौनो नहीं ना, उ का है ना कि मतलब भाई जौन जइके हाथे के नीक लागत ज्यादा तो ओमे तारीफ करे के कौन बात है? बड़की जिज्जी के हाथे के चाह थोड़ा ज्यादा टेस्टी लागत है। नहीं, नहीं, आज मंझली नीके बनाइसी है, जौनी तना बड़की पतोहिया बनावत वहाँ टेस्ट आई रहा। Thank you सासू अम्मा। बहिनी, कुछ ज्यादा ही तारीफ होइ गया हमारी मंझली जेठानी के। मन मा देखो गुलगुला फूटा थी। सासू अम्मा हमारी तारीफ कबो न करिन होइहैं, जौने दिन हमार नंबर रहा था खाना बनाई का। अरे तो नीक बनावत जइहे तो तारीफ करबई, जब नीक न बनइहे तो का तारीफ करबई? चल अच्छा पी लिए जा, नहीं चाह सेराई जाई सबके। हेलो बिटिया। हाँ नमस्ते मम्मी। नमस्ते बिटिया नमस्ते। अउ बता का हाल चाल है? बस मम्मी चाह पीत सबेरे सबेरे बैठी, बताओ काहे के तई फोन करेउ? कहित रहन बिटिया कि आज बहिनी में तोरे विदाई करवावे खाए। 10-15 जने अइहैं अपन, जौन है दोबारा चला फेरा करवाई दीन जाए। तो 10-15 जने अइहैं तो तोहिका तो पता है घर मा कोऊ खाना वाना बनवैया नहीं तो आई जाती अपन, तो काम धंधा का आराम होई। हमको भाई लगता है ललका जिज्जी की यानी दखिनहा जिज्जी की नैहरे जाते हैं सबको। देखते हैं उनके भाई क्या होता है, नैहरे में क्या होता है, कैसे देखभाल होती है, ये वीडियो में आप सबको पता चल जाएगा। किसी की भाई तारीफ, किसी की अपनी ससुराल में तारीफ नहीं करनी चाहिए। देखते भाई वीडियो में यही होने वाला है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। जौने कमरा में एसी लागा है ना, वही कमरा में बैठा चले, मारी गर्मी लाग गई आवत आवत। हे भगवान, अब कौन जवाब दई? अरे दीदी, हमरे घर मा पंखा का ठिकाना नहीं ना, एसी तो बड़ी दूर के बात है, हम तो आज नाव पहली बार सुना है। लेकिन मंझली जिज्जी तो कहती हमरे मइके मइहाँ नैहरे माने जई कमरा है, जई एसी लागी ठंडा ठंडा कूल कूल करे वाली। का बात करतू दीदी, ऐसन कहि दीन होई हँसी मजाके मा। चला वहाँ बैठा, चला हम भीतरे बयाना हाँके देत है। लाया भीतरे बोलाए ला, यह कम थ्वारे है, बड़बत्ती हाँके दीस होई। चला दीदी बैठा, चला बयाना याना हाँके दई, चला आओ। का? वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। यही का हियाँ? हम जानी छोटकी एक्को बातन में पीछे ना हटी। का जानी तो इनका सबन कहिया काहे लउबई भई हो तुम? का करी मम्मी, जिद बांध दीहिन है तो लावई का परा, हमरो मन नहीं रहा लावई का। अच्छा ये मम्मी, चले के बेरी हमार लाज राख लीस तई। का लाज राख लई? आज हमरे ऐसन खर्चा में खर्चा अनवैया आए रहे, तो वहू जन बवाल लइके बैठी हुआ है। अब इनसे सबन से कह दिए पनपिया अनपिया कर लिए, जल्दी खाना पीना में जुटत जाओ, औते हुइहैं अनवैया। तो का खड़ी मुँह निहारत, जा भीतरे बैठी जाए। बड़की जिज्जी हो। हाँ मंझली बोलो, चल पनपिया कइले खाना वाना बनावा जाए फिर। टेंशन ना ली मम्मी, खाना वाना हम सब जनी बनाए डरबे जल्दी जल्दी। हाँ बिटिया, वह कही तरह तनी हाली हाली करवाए लियो काम धंधा, अनवैया औते हुइहैं। वाह री मंझिला, मड़बत्ता अतना हाँके टोकनी मइहाँ बतासा मिले हैं। हैं? घरन में एसी लागी है, कमरा पता ही नहीं, अंगना में बैठाए पारी हैं। कोठरी कहूँ कमरा देखाती नहीं इनके घर मा। अच्छा पनपियाव कइले, ज्यादा बतकही ना करू। का बोली, बोले ला का मुँह नहीं रहि गा हमारो। आप भी सब भी अपने यानी कि नैहरे में किसी की भाई अपनी नैहर की तारीफ नहीं करना चाहिए। आप सबको भी कहते हैं जो को वीडियो देख रहे हैं, नहीं भाई सब लहा दियो, उसमें जाके कोई भी जाता साथे देखभाल ढंग से नहीं हो पाती तो भाई दिक्कत होता है बाद में। देखते भाई वीडियो में क्या होता। कौनो तुम्हार बियाह थोड़ा है, दोबारा का विदाई आए होई रही, अब ससुरे हो आई एक बार रोए पीटी के। मंझली, हाँ बड़की जीजी, कही तो रहन अब तो बहिनियों विदा होई गई हैं, सब काम से फुर्सत मिल गए, हमहू पंचे चली निखरे के तैयारी करा जाए फिर। बवाल उलाए के बैठाइनी है, अब इनका ससुरिन का हम का दई दई। ओ बड़की जीजी तुम पंचे चला तैयारी बना, अच्छा बैग वैग लियो, अब हम जौन है कि कुछ जरूरी बात मम्मी से कह ले तो आई था। हाँ हाँ कौनो बात नहीं, कह लिए जरूरी बात। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। देखते हैं भाई अब क्या होता है इस वीडियो के आगे। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। देख बिटिया, हमरे लगे नहीं सबकी सीधी बात, ठीक है? हमरे लगे जौन जुरी जुहाई वह दिया, 11-11 रुपया पकड़ाई दिया, चाहे कहू का नीक लागे चाहे खराब। हाँके रहन अपने ससुरे मइहाँ कि हमरे मम्मी, जेको हमरे घरे पहली बार जात है, 2-2 हजार की साड़ी धोती मिलती, हियाँ 200 के नसीब नहीं, 11-11 रुपया पकड़ावे वाली। तो काहे हाँके, ये तोरी गलती है ना, नैहरे का बखान अतना ना करे के चाही कि मनई आवे तो सब भेद खुल जाए, मनई जितना बखान करे उतना चली जाए, ये तो तोहारी गलती है ना। आजकल के बिटिवन के सबसे बड़ी कमी यह है कि ससुरे गई नहीं कि अपने नैहरे का बखान अतना कर देती, बड़बत्ती हाँकी देती है कि जरूरत से ज्यादा। और फिर वही के नैहरे केउ जात तो सब पोल पट्टी खुल जात है। मने इतना हाँके जितना चल जाए, जितना तुम्हरे नैहरे वालन के सामा कासी हुए ना, उतना ही तुमका बोले के चाहिए। देखते हैं भाई, यानी कि हमको लग रहा है ललका जीजी की माँ, यानी कि मम्मी, बहुत भाई हमको लग रहा है भाई, जितने बुढ़ापे रहते हैं, हमको लगे बहुत लड़ती हैं इन दोनों भाई। जितने बूढ़ा रहती है वीडियो में भाई, ये दोनों तो बहुत लड़ती है। लड़ाई करने में भाई मोटका जीजी तो भाई तैनात है लड़ाई करने में। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। यही लिए कहा ज्यादा बड़बत्ती ना हाँके के चाहिए। तुम्हारी मम्मी के बात बिल्कुल सही है, जितना नैहरे का औकात रहे वतने बतावे के चाहिए। चलो अब मझिला जा, बैग वैग ले आ जा, चलो विदाई की तैयारी करो। नाक कटाई ली है मम्मी हमारी देवरानी जेठानी के आगे। जाइत हम बैग लइके, दोबारा कबो ना अउबे नैहरे। जतनी हमारी इज्जत रही सब घटी गई, मिट्टी मिलाए दिहा। जाइत है मम्मी, जाइत है, अब कहीं ना अउबे मइके, ठीक है? धैर राखो अपन जायदाद धन दौलत है। तुमका बिटियन के इज्जत का ख्याल नहीं ना कि हमार मान सम्मान बढ़ाई दिए थोड़ा। ई का कहा त मझली, यही तना अपनी मम्मी से बात करा जात है? तब का कही बड़की जिज्जी, का कही? का हमारे नैहरे में है नहीं ना, तनो नहीं कि 200-200 की 100-100 रुपया वाली साड़ी न दई दिए। अब का लेबे इनसे 11-11 रुपया अपन बेइज्जती करावे खातिर? कंजूसी से तो हद पार हमारे नैहरे वालेन का। यह नहीं सोचती कि बिटियन के मान सम्मान का बात है, लाओ अच्छा दईन दई, कौन रोज रोज केहू आवत हमारे घरे। चलो कौनो बात नहीं है, चलो। अबहिन त अपनी बिटिया का विदाई करा है, जौन रुपया पैसा रहा वही में लगाई दीन, कहाँ से हम दई दई दई? ठीक है मम्मी, जाइत है, बाय बाय। आज के बाद तुम अपनी छोटकिन बिटिया का रास्ता देखा, हमारी कबो देखे ना मुँह। हाँ हाँ ठीक है, जैका गर्ज होई आई, जैका गर्ज होई ना आई, हमार छोटकी बिटिया बहुत हमारी किताई। अरे ई का कहा तू मम्मी? देख लिया बड़की जिज्जी, देख लिया, इनका कौनो फर्क नहीं ना है, इनका बस इनका। देखते हैं भाई, ललका जिज्जी अपने माँ से लड़ के जा रही हैं, कभी आते हैं कि नहीं आते हैं। हमको लग रहा है भाई, जिस टाइप से जा रहे हैं, हमको लग रहा है भाई, कभी नहीं जाएंगे। देखते हैं भाई, इसीलिए भाई, अपने नैहरी की तारीफ कभी नहीं करनी चाहिए। देखते हैं वीडियो में क्या होता है। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। तब तक के लिए भैया बहनी होरे दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। भाई, दूसरा भी पहला और दूसरा वीडियो देख चुके हैं। अब चलते हैं तीसरे वाली पार्ट पे, यानी कि अब आखिरी वीडियो बची है, वो को भी देख लेना। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अब देखते हैं तीसरे वाली पार्ट में क्या होता है, यानी कि मोटका जिज्जी अंडो बनाती है, अंडा जिसको कहते हैं। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। देखते हैं भाई तीसरे वाले पार्ट में क्या होता है। चले चलते हैं वीडियो पे। केतना पियजिया बा अम्मा? ये चारे ठो पियजिया बा। मझिलकी जात रही मसाला पीसे, तो जल्दी से छील काट के पियजिया दे दे, तब न मसलवा पीसी। केसे पूछ के लिहू है चार ठो पियजिया? अपने मने निकाल के छीले काटे बैठ जइबू। अम्मा, अंडा बनवावत है ना। अंडा बनत बा तो ओसे का भय? एतना कुल पियजिया पड़ी अंडवा में। अपने मने ना ले लिया करो, हमसे पूछ लिया करो। एक पियजिया देबू मझिलकी के? अम्मा, एक पियजिया में का होई? रसा गाढ़ा ना होई। एक पियजिया मसलवा में पिसा जाई, तड़कवा कहाँ से लागी? वही में आधा आधा कै लेव, आधा मसलवा में पीसना हो, आधा तड़का लगाए ना हो। बिना पूछे कुल निकाल लेइहैं। देखियो, लेके चली गई न पियजिया। तूसे अगवे करे उतना कुल्ले पियजिया छीले ना बैठो। बूढ़ा के कहे से का होत है? जौन एतना कुल्ले पियजिया चोरवाए के रखे है, ई का होई? बूढ़ा खाली चलाक हईन, हम नाय चलाक हई। अरे बूढ़ा चलिए डार डार तो हम चली पात पात। पात पात के चलबू जिज्जी, पात। एक चीज बता दे, जितने भाई बूढ़ा लोग हो जाती हैं, ज्यादा हमको लगते भाई पैसा बचाने लगते हैं, ज्यादा चुनियापन दिखाने लगते हैं। अब क्या कहें, देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। खड़ा चाही, यही में आधा आधा कई के सबके खात जाओ। ये खियाए पियाए बिना मान नहीं है हमरे लोग के। काव कहे रे तय हम्मा? अरे नाही अम्मा, तुहे कुछ नहीं कहत हई। हम तो ई कहत हई जिज्जी से कि अम्मा हमरे लोग के अंडा उंडा खियाए खियाए के मोटवाए देइहैं। इहे बतिया न तुमसे कहत रहे जिज्जी। हाँ हाँ, इहे बतिया छोटकी हमसे कहत रही है। आज बनवाए देत हऊ अम्मा, एकरे बाद कहियो ना बनवाई, नाही तो हम लोग खाए खाए के मोटाई जाइब। तनी देख तो बूढ़ा गइन कि नाही? गइन बूढ़ा गइन, जिज्जी चली गइन बूढ़ा। जल्दी से पियजिया छील के दे देत है, जाके मझिलकी के दे आओ, नाही देखिए तिहो लेके चली जइहैं। ओ भाई, एक चीज और बता दे भाई, जितनी पतोहू रहती है भाई, वो भी होशियार रहती है, यानी सब चीज बचा के चलती है, लेकिन किसी चीज में कमी नहीं होती। लेकिन जितने बूढ़ा लोग रहते हैं, सब बचाने की कोशिश करते हैं, लेकिन बचा नहीं पाते, यानी कि पतोह होने के कारण। देखते हैं भाई वीडियो का, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। कहाँ चोरवाए के रखे हैं अम्मा, कुछ समझिए में ना आवत बा। कुल चीजिए चोरवाए लुकवाए के धइ देत ही, जैसे लागत बा कौनो खजाना है। का करी, एक दाई ऊपरा चढ़ के देखी का? एहू नाही बा, कहाँ धइ दिहिन? का रे मझिलकी, ते ऊपरा चढ़ के काव करत हे? जिज्जी, चीनी हेरत है, भूख लाग बा। बूढ़ा कब अइहें, कब ना अइहें, का तब तक भूखे पियासे बैठी रहिब? पता नहीं कहाँ चोरवाए के रख दिए हैं, मिलते नाहीं बा। सरबतवा पी के अपन पेटवा भर लेबे, ते अंडवा कौने पेटे खइबे? उहे आधा अंडवा, आधा अंडवा खाए से अच्छा हम सरबतवे पी के पेटवा भर लेई। पता नहीं बूढ़ा कहाँ चिनिया धइ के चोरवाए दिए हैं, मिलते नाहीं बा। तै पहिले निचवा उतर, निचवा उतर। अबे बूढ़ा देख लेइहें, तिहे कहिहें, उनके ना रहे पतोहिए कोना कोना टटोरत हिन। वैसहू उनके हाथ के रखा समनवा मिलबे नाहीं करी। जिज्जी, यही मारे हमार मनसेधू कमाए कमाए पैसवा देथिन अपने माई के हथवा में, ताकि मेहरारू कुछ खाए पिए के ना पावे। के कहत है मेहरारू कुछ खाए के नाहीं पउतिन? देत हइन खाए के लिए आधा अंडवा। तू ही खाओ जिज्जी आधा अंडवा, हमें नाहीं चाही। एक काम कर मझिलकी, केहू से कहे वहे ना, तै अंडवा नाहीं खइबे, आपन हिस्सा का अंडा हमें दे दिए, ओका हम खाए लेब। आधा आधा अंडा मिलाए के हमार एक अंडा होइ जाई, खड़ा अंडा। और हमार बिटिवा काव खाई? तुहें देवे से अच्छा अपने बिटिवा के नाहीं दे देबू, नाहीं खाए लेई? ए बड़की, बड़की, जानत है बड़की, हमार भतिजिया आवत बा, उहे ओकरे बियाहवा में देखे रहे, अब इहे देखी ओका। यही रहे खातिर आवत हन का अम्मा? अब ढेर दिन बाद आवत बा, 10-15 दिन रहबे करी। काव खियैबू अम्मा अपने भतीजी के? ले, काव यही में कहे के बा, घर में तो अंडा बना बा, एक ठो निकाल के हुमा से ओका दे दियो। अब तो लागत बा आधो अंडा खाए के नाहीं मिली। के देई अपने हिस्सवा के अंडवा? हम तो नाहीं देब अपने हिस्सवा के अंडवा, हमरी वरियन ना देखे। अब तो घर में झगड़ा झमेला लगावे के पड़ी, झगड़ा झमेला कइके अलगाए जाइब, एक में रहिबे नाहीं करी। जहाँ खाए के लिए मुँह ताके के होई, एक में रहे से हमें लाभ का मिली? ओसे अच्छा अलगे रहिब, जौन हमार मन कही उहे बनाइब खाइब। एक में रह के देख लिए, ना खियाए पियाए बिना मार नहीं है। ऐसन कंजूस सास मिली है हमरे लोग का।